मान ला नागरिक शास्त्र के देहेन बोर्ड के पेपर, और मान ला वहीं टॉप कइ देहेन तो पेपर में नाम छपिगा, फोटो आइगा। लेकिन यार, हमें हिंदिये नहीं पढ़े आवत है, छोटे बड़ा बड़ी दिक्कत होए। अरे पास होइ जाए, नाम होए, टेंशन ना है ना, भौकाल बनाए। दयान भैया पेपर। सवेरे का आज पेपर रहा बोर्ड भैया, नागरिक शास्त्र रहा। भूख लाग रही भैया, पेटो वेटो सूख गा रहा, गटैया वटैया। देखी बहुत सही गा अबकी भैया, नागरिक शास्त्र के पेपर हमार बहुत सही गा भैया, कौनो दिक्कत ना ना। हिंदी के पेपर आपका वीडियो, अगले वीडियो में बताए रहेन ना, रात होइ गई रही, वो मतलब दूसरी मीटिंग रहा। अब पहली मीटिंग था, मतलब 8:30 बजे शुरू रहा, 8:30 बजे से 11:15, 45 पे बंद हुई। भैया, पेपर दिया मामूली बात ना है, बोर्ड के। हाँ, पसीना छूट जात भैया। 28 पेज रहा भैया, तुमको बताओ तो भरता ही ना आ रहा सा, इतना। दो पेज एक, दो ठोर किताब एक बात ही जाएगा। एमन करे का वही? प्रश्न संख्या, एमन से इहो कह दे, इहो सही गलत के निशान है। ना, ना। प्रश्न उत्तरीय, लघु प्रश्न उत्तरीय, इहो सब कह दे रहे हैं, इहो सब कह दे रहे हैं। टेंशन ना है ना, सब कह दे है अबकी। अबकी टेंशन ना है ना भैया, पेपर बहुत मस्त गया है। अब भाई, अब भविष्य के टेंशन नहीं है, लाइफ के अपने। अब सोचते जिंदगी में का करी। अब 12 के तो पेपर नागरिक शास्त्र के दे देहेन बोर्ड के। अब जिंदगी में का करी, अब तीन विषय और रह गया है बस, ज्यादा ना है ना। एकरे बाद सोचते ही या तो आईटीआई करी, या तो बीए करी, या तो फेल होइ जाब तो जाए के गाँव भैंस गोरू चराउब, और का होई। अगर फेल होइ गए तो पढ़ेंगे, मन कहे दोबारा नहीं, इससे बात नहीं ना। पेपर बढ़िया लिखे ही, फेल तो होब ना, पक्का है, 100 में 100 परसेंट है। रही बात के 12वीं पास होए के बाद करे का बाय, यह करे का है, पैसा कमाए का है भैया जिंदगी में। पैसा बिना कौनो काम होए के नाहीं ना। पैसा है तो सब है भैया, लेकिन भैया सबसे पहले पढ़ाई लिखाई है, ओकरे बाद सब चीज है। हाँ, पढ़े लिखे जे है वह ठीक है भैया। कम से कम बैंक खाता वाता में जा भैया, अपन तो फार्म भर के पैसा खटाक से निकाल ले। आज के जमाना में भैया पढ़े लिखे है जे वह सक्सेस है। हाँ भैया, 12वाँ पासे होइ जाब, जहाँ तक है उम्मीद है भगवान के भैया, पास होए के बाद फिर जानता है यार, बड़ी दुखी बात या भाई। अब पास होइ गए तो नौकरी मिली या ना मिली, तो भैया जाए के पड़े परदेस कमाए। अगर फेल होइ गए तो ईंटा गारा करे के पड़े, भैंस गोरू चराई। चली बड़ी दिक्कत या भाई। चली भाई, अब खा पी ली, बहुत तेज भूख लाग गई। गए रहे सवेरे उठेन जैसे भाई, बड़ा टाइम there होइ गया, हम देखे ना है इतनी टाइम होइ गए। तुरंते हम कहेन भैया, चल द्या भैया, जूता पहिरेन सात ठनी, मोजा पहिरेन सात ठनी से, बार झारेन, ऐसे कइलेन, सिसो ना देखे, चल पड़े। साले। अरे भैया, एक ठे यार, अगले साल के पेपरवा जौन रहा, वो पढ़ के ले रहेन, एका ले गए रहे, भले पकड़ा ना गए, बच गए भैया, नहीं तो आज तो हमार सेट होइ जात काम। चला, जान बची लाखों पाएन भैया। अब चली भाई, खाना वाना खाए ली, पैंट बुशर्ट उतार के, बंडी उंडी उतार, चली जाई पैंट बुशर्ट ले आई भाई, अब पहन ली कपड़ा वपड़ा, खाए ली। अरे भैया, बता दी आपका, हम मिलत हैं नेक्स्ट वीडियो में। हमसे जौन गलती भय हो ओका माफ कर दे, अपन छोट भाई समझ के भाई।